तू तो ना हाँ। एक टांग उठौले रहबू नैहरे में, जैसे मालूम दे कि वहाँ नैहर तोहइ हरदम खाए बदे। अच्छा, ई बतावा, नैहरे ना जाबे? फागुन नियराल है, जाब नैहरे, भौजाई है। हमार तबीयत ना सही, और ऊपर से तो है जावत हम मरत है, भगवती लूटू। हैं? तो है हरदम जब देखा तब आइल है हमसे। मर जा तू, हमार का करत है? निबारू नहीं ता। चला देखी कवन मार। बस जरा नाती जहाँ रहत है, तहाँ किसाइन करत रहत है। हैं? मार पोआ धइले जाए तो खा ले, भौजैया तोहार दे दी। अब देखा, जाया हमारे भौजाई से और भतीजी हईन, और कुछ कहला तो उहे तो ना मौरियाई देब। अरे हम भौजाई से और केहू से न बोलब तो का करे लिया जात है रड़वा तय? के? लिया जात है? हम लिया जात है तो का करे लिया जात है? तो लिया जात है तो संगे चला तनी, रहबा तनी, जाना था कि आजकल जमाना बहुत खराब चलत है, चोर चाई लग जाए, पैसा ले ले बाई, रकम पताई ले ले बाई। नैहरवा में वही बगलिया जौन बंगलिया डॉक्टरवा ना हो। हाँ, हाँ। वही के तही देखाई देती, हमार ऊपर नीचे कराला। सिलेंसर तोहार गड़बड़ है। अरे ससिया ऊपर नीचे कराला, ऊपर नीचे कराला जैसे सिलेंसर। हाँ, अब चार सांस नीचे ऊपर, वहाँ चट्ट मेहरारू देख ला तो तोहार सांस एकदम फरहर हो जाई। साइलेंसर देखत के। हाँ। अरे जिंदगी भर साइलेंसर देखलू, ना उबियलू। अरे। साइलेंसर देखत के। चल अच्छा, हाली हाली बुढ़ऊ, तू तो जहाँ रहला तहाँ किचाइन कराला। अब भौजाई का अगर हमरे को कुछ कोनो शिकायत करा ना। टेम्पू में बैठा के लिए रोडवा, हमार कहिया टेढ़ कर देले टेम्पू वाला। बच गया ना, तोहर उहो रगड़ देतई, उही में चटनी बनाई देतई। हैं? आइल चल, कह के रखना, क्या ले ले, फूक दे, जब, चला मरा। चला आवा, देखी कवन मोदा तोहे देली। हाँ, के? आवा। आओ जल्दी, जल्दी। आवत है फुकौनू हो। आवा हाली, हाली। आवत है, हैं? भाई बापन के देख के जानो, ज्यादा ऐंठबी ना, हाँ। तो मोर मार के तोर मुँह फोड़ देब। मुँह मार ऐंठ देब, जनता नहीं। भाई बाप देख के जानो, कूदत हमार भाई बाप तो है क्या? हैं? कोनो कहे तो का? चल आवा। नैहरे आल है। नैहरे आइल है। नैहरे वाले गत का होतन त और कनी का कर तू? का हमार करे, हमारे खटिया दसावल अब के के बदे आउ रे? तू हाँ गाँड़ धरे वहाँ बैठे से जरूरत है। अरे कौनो पड़ोसी आजकल पूछ के बैठल करा, दूसरे के बैठबू, उठाए देइहैं त का इज्जत रह जाई? काहे के उठाए दे, कुल हमारे भाई बाप हन के दूसरे का हन? अच्छा, तोहरे हन? तब का? भौजइयो ना देखा। सुन पहिले, जाए दे अब झगड़ा झंटा छोड़, रस्ते भर त मरत बाऊ तू, तनिको हमें सकून से जिए ना देती हो। और देख ला, हैं? और केहू कोरी तकला, भौजाई से अगर लाइन मरला, अरे बाप रे। तोहर आँख फोड़ दे, यह याद करे रहा। अरे कुछ खाए पिए के व्यवस्था करती। नंबर एक, और नजर और मुँह दोनों बंद कर रहा भौजाई से हमरे। चल अच्छा भाई, हम न बोलब, हाँ। तई हमें खाए पिए के व्यवस्था करबी। तोहरे तो सब पेटे में आग लग गल, भौनी आई माई को पैसा, तई जरा के नाती केतना खा लेता रे। अरे का बताई? लड़दोई आलन का? अरे का हो? और बतावा लड़दोई कैसे बाया? अरे का बताई सर आज? हाँ। तोहार जौन ननद बान है, देश का माई हो। हैं? माई ना ई हम्मे एकदम जुबिया लेल बा। अरे का बताई? अरे गजरक नाती बहिनी जिंदगी भर का। जवानी से लेके बुढ़ापा हमार खराब कर देले। मतलब तोहार जवानी खत्म कर देनी, अरे बुढ़ाई भी खत्म कर देते हैं। का बताई हम? कहो ए दीदी, का बहिनी? ई बतावा, तोहार लोगन का गन्ना ना बैठल हल का दोनों जने के? पंडित वो फुकौना ऐसा रहल का। अरे, देखा, वही जानू, टूटहा टेम्पू में बैठाई के ना। अरे, चुप रहे। तै गप, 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 गप कैले है जैसे मालूम देत हो। हैं? ए देखा, का बताई सरहज? हाँ। एक टूटहा टेम्पू में बैठाए के लेके आई, एकदम करिया टूट गई। अरे राम। तनी से देखा, अपने हथवा से मल देतू न, त हमार करिहइयाँ सीधा हो जात। अइसन हमार दीदी ना मलतिन का हम? अरे, उ मलत तब काहे के? का करे, हम तोहें देख के कहित। ये फुकौना, हाँ? हमरे भौजइया से सटल है, फोड़ दे बाबा अँखिया। अरे, कहत है, तू चाय पानी कह दे। बतावा, एकदम छोहाड़ा के तरह एकदम चिचुक गयल है। अबहीं बुढ़ाई में का शक करत हू? जब जवानी में कैलू त कैलू, बुढ़ाई में त छोड़ दे। भौजाई। का? कम जिन जाना हमरा बुढ़वा के। मतलब झुराई के ना, बहुत तिताई ना गल बा। अरे का, अरे चारों ओर लाइन माराला। का चारों ओर शिकायत करत हो? तब ऐसे जात जात रही ना, ऐसे जीभ निकाल के ऐसे आँख दवाई देला। अरे बाप रे। खाली देखई के चुप्पा है। हमरा पतोहिया के समनवा, हमरे बिटिया के समनवा, ई कुल मत कहा। हम ही मारे ना कहत ही, एकदम चुप। हमार चारों ओर शिकायत का बांटत हऊ? प्रसाद भल हई, हैं? तू प्रसाद ही है। अच्छा, तोहार लोगन में जब देखा तब मुर्गवा मुर्गिया तेरे एकदम जैसे जना तो लड़ाई होला। ए सरहज हो। का? हम्मे तू राख ले, तू न त ई रड़वा के छोड़ दे। अरे, हमरे भतार ना का तोहार रख ले बा? अरे, राखा का मतलब घरे दुआरे में रख ले तू। हम्मे दू रोटी से जरूरत बा, ई हम्मे जिए न देई। भगवान बचावा तोसे। काहे हो? जब तोहार मेहरारू परेशान है तो हम कितना परेशान रहो। अरे, का बताई, हम्मे क्यों न छुई। अच्छा, ई बतावा। का हो? दीदी हमार समझ समझ से तोहार ना देनी का? अरे, देत तब काहे ई जरनिये रहत? अरे बुढ़ाई में हम खाना पानी पूछत है, तू का पूछत है यार? अरे उहे खइले पीले से हमें जरूरत बा कि और का हम पूछब? वही तो कहत है, एक रोटी से या तोके एक वस्त्र से मतलब हउवे। अच्छा छोड़ जाए दे, ई बताओ तोर बिटिया पतोह घर परिवार सब ठीक हौ ना? अरे तब का तोहरे मेहरी की तरह घर परिवार, बिटिया भी हमार कायदे से बा, हमार पतोह भी अच्छे से बाटे, बोलावत ई है। जहाँ रहेला ना। ए प्रीति, प्रीति। का दीदी? आ फुआ आइल हईन। के हई? अरे हमार पतोहिया हो। अरे बाप रे। पढ़ी लिखी मॉडलिंग पतोह लिया रे तोहरे मतिन। और का? अरे तोर पतोहिया तो ऐसे चमकत बा। और का? हाय देख बुढ़िया फुआ हईन। प्रणाम फुआ। खुश रहो, खुश रहो। हाय बुढ़वा फुफ्फा हैं। प्रणाम फुफ्फा। बैठ जा, खुश रहो बच्ची। बैठ जा, पहुँच जा, बैठ जा। नहीं, हमार पतोह संस्कारी है। अब नहीं कि फुफ्फा के फुआ के कपारे पर चढ़ के बैठी, पढ़ले लिखले। ओहो, ए बूढ़ा। संस्कारवा भूल गईला। तोरे भौजैया से अच्छी तेकर पतोहिया हो। ए बूढ़ा। कुछ कहला का बाबू? ना, ए कुछ ना कहती, कहती कौने गाँव का है तोर पतोह? अरे हमार पतोह? का करबा, जइबा का ओकरा माई किहाँ? माई किहाँ न जाब, जैसे पूछत ही गाँव देश कौने का हो, कहाँ से आइल बा? बनारस से आइल है। ओहो, ए बूढ़ा। बनारसी हो? और का, जौनपुरियन के हिला देला। बनारसी तो एकदम मारत बान, कुल चौपट कर देत बान। कैसे का कैला न बनारसी? इतना मान सम्मान, अरे, इतना झूठा हन कुल न। काहे? तो कुछ झसले हन का झूठ बोल के? एक्खे वही के हमारे एक्खे समधिन हो। फंसा ले ले रहल। फंसा ना ले रहल उ। कहो ये बूढ़ा। ए, जाए द। अच्छा, ये बताओ, कुछ पानी दाना करैबू? जा, बारह पकौड़ी जिन बनावा, नहीं तो जानत हो हमार पेट गड़बड़ बा। लीवर कमजोर है का? अगर लुंगी में अब अगर तोहार लैटरिन भल, हम खदतई मरतई घरे लेके चला। हम यही नहीं दबले रहा। अरे। वहाँ चढ़ जाओ। हम न खाब। ए पूजवा, लड़ाई कर देती। जाई हम पूजवा से कह दे बना दे का? हाँ, नहीं से बनवा दे। पूजवा के हो? अरे हमार बिटियावा हो। हाँ, अबे घरे ना गइल का अपने? अरे भाई गवन दो तब देब भाई, तू लड़का है, कितना दिन का हइये? अरे मोरी बहिनी, एनही को तोरे बिटिया के समौरी हमार बिटिया रहल। हो शादी बियाह कइ दिया, दू ठे, एक ठे बेटवा, एक ठे बिटिया, हीरो की नाई बायन। अरे का रखले बा उ तू अच्छा, ई बिटिया? बतावा पहिले, हमार बिटिया पढ़त लिखत रहा, तोरे बिटिया के छठ दिवाली ना डाकत, हमार बिटिया सही। फुफा रहल का, फुफा पा लगी। खुश रहा, खुश रहा बिटिया, खुश रहा। देखा, हमरे पतोहिया, हमरे बिटिया के तरह बा, तार बिटिया। के? देख ना, तोहार बिटिया चार ठे मोबाइल लेके डोलत बा। तो का भल मोबाइल लेके डोलत है? का बताई हम, हैं? देखा हो, कौनो का फोन आइल का? तार होइया यारवा दसवा। हे, ए मम्मी। ए मम्मी, ओ, ए बहिनी, जा, जा बिटिया। हम जात ही जा, ना। तनी कुछ बनायो ना, जा बुढ़ऊ के खियाई जा, नहीं कही कि गइल रहे करे नैहरवा, करो पनियो नहीं ऐसा ना, ना, जा। जा, ऐसन पकौड़ी मना करथन, खिचड़ी पतला डाल दे। काहे के हाँ, पतीला मशीनिया हाँ, कुछ तो पतला कमजोर है। हाँ, मतलब कि पतला हाँ, बहिनी। अरे, कोई सुना, इनका चकबाल ढीला हो गया। हाँ, तो पुआ चकबाल लेबर इनकर खराब है, ई चकबाल का होला हो सरहज? अच्छा, ए मम्मी, हम जाती ना। लीवर? हाँ, जा। तोरे ओरी चकबाल कहालन का एके? हमारे ओर बूढ़ पुरनियन के चकबाल रहला, जवानन के लीवर रहला। अरे, चकबाल तो पहले मशीनी में लगत रहल, 6 नंबरीवा में। 6 नंबरीवा तो 5 नंबरीवा लगी, तू टेंशन मत करा। कहो, देखा, ई सब खियाओ पियो। मुँह नाई तोपत हो। अरे, तू का बताई, तू तो बहुत गांजत रहलू कि हमरे नैहरे में ई है, ऊ है, हाँ, हैं? अब भाई कुछ ना हो, भाई, आए अपन करवा वाला सड़किया को बगलिया खड़ा करे हैं, रास्ता नहीं है गए। रास्ता नहीं है। हो गए, दू चक्का हो गए, करवा हो, 5 बीघा खेत है। वाला हो। 5 बीघा खेत है हमरे, का बहिनी? हमरे भी गेल हो, का के अपने भी दे? ई हमरे अरवा का चिन्हाटी है। ई हमार केकर हो? कुछ नहीं बुढ़ऊ। अच्छा, हम कह करी। नहीं, नहीं। तनी जानता बिटिया पतोह शहरी अगर चूल्हा बनावल तो हम चल बनवा दे। जा, अच्छा बनवा दे। ठीक है, जल्दी बनवा जा, बनवावा। अरे, का बताई हम, 2 घंटा का समय बीत गइल, अबहीं कुछ खाए पिए के ना मिलल। तू ही हमरे अरवा का चिन्हाटी हो गई। केकर हो? इहे उनका बिटियवा कहा था, भौजैया का, भतीजनिया, कि ये फुआ इहे करे, ए बच्ची, पढ़ले हई? हाँ, पढ़ले हई। एकर बियाहवा करइबा? अरे, बियाह भल ह, कैदा बियाह करइबू? अरे, नेवता त नाई देहे रहल ह। तिन्हन का देई है? तू त कहलू कि हमार नैहर बड़ा लायक। ला मरे त भाई, अच्छा लाज न देहले होई हो। ऐसा ना, ना पकड़ के सिंदूर बंद भला, त ओकरे बाद त फिर बियाह, भाई से उहुँ लगाई था। अच्छा। जो बच्ची, कुछ खाए पिए के लिए अइबी? हाँ? कुछ खाए पिए के लिए अइबी? माई रहल, माई से ना काला लिया के दे दे। अरे तोर माई त देश क माई हो। हाँ? हैं? ई त मानम, हमार माई देश क माई त हइये। हैं? आ ऊ का देई रे खियाओ पियाओ? अच्छा ए बुढ़ऊ, हम चली तब से तू बतियावा, देखी भौजैया कहाँ बा। अगर लिया के ना खियाई ना त जाबा हुई, शिकायत बतियाई बा सबका हमरे गाँवपुर में। जा तू देखा। जो अच्छा सुना है। अरे अपने कक्को दद्दा के यहाँ जाबू कि यहीं? नहीं, तनी अच्छा हम तई मिल जाओ। चला हमहू चली। हाँ? चला हमहू मिल ले आई। चला। हाँ, आवा। चला। यहाँ कुछ दिन, हाँ। और देखा, हाँ। अब बहुत मनई मती रहे, अगर कतौ हमार नाम खराब कइला, ई हुचा मारब, ई हुचा मारब ना, टेढ़ हो जाबा। का हऊ हो? याद करे रहे। ई बतावा, घंटन से आए के यहाँ बैठौले बाऊ, न चाय न पानी, तब ले तोहार बड़ा लायक। पेट की मोड़ा और हो। आवा। तू के नाती तोहार। आवा हाली हाली। बतावा, आज बिटिया पतोह सही बात है, शहरी पतोह लियली। अब बताओ, ओकर गोहरी पर खाना बनावा ना आवत बा। अब ननद हमार आइल बाई ना, उनकर फुफ्फा बान, हमार नंदोई बान, लिया के दे चली, हमही गोहरी सोहरी बना के दे दे बहिनी, नहीं जाई नंदिया रोता जाई, पूरा गांव भर रो के जाई कि हमार भौजैया कुछ ना खियौले। अरे का ये सरहज? अरे का हो नंदोई? अरे का बतावा, तोहार इतना नरम नरम हाथ ई गोहरी छुए लायक हो? अब का करी नंदोई, लेकिन तहार जन सरवा ह खियाल नाय कराला। अरे मारा सारे के घोड़ा का सार हो, यहाँ आवा तई खड़ी होवा। खड़ी होई? अच्छा अरे का नंदोई, बताई, तोहार हथवा छुअते न, हाँ। हमार आधा रोग खतम होइ गया। बताई नंदोई, तोहा देखली है ना, तो हमरे ना, हमरे इहे हऊ वाला जौन सदिया के आले, ऊ वाला याद हो गयल है। अरे बाप रे। और का, लेकिन नंदोई तोके देख के ना कुछ कुछ शुरू होला। हाँ। और का नंदोई, हमसे एक अपने दिल के बात बताई? एक तई गनवा उहे सुनाई दे तू। कवन? जवन तू आइल रहलू गवनवा के, गावत रहलू चुल्हिया तर। हाँ। उहे वाला गनवा तई सुनाऊ तू। हमरे त ना याद आवत। हम बाहरवा बैठल है, तोहार गवन ना लाल त हम यहीं रहे। हाँ, अला, हैं? नंदोई रहला त तू न रहबा त दूसर कोई रही? त उ गावत रहलू तू। हमरे गनवा ना आवत ह। अरे सिकहर पर दूध बा बिलार अच्छा, ई वाला गावत रहे? उहे त गावत रहलू। उहे त तोहार मनैया शंका कइ गल। अच्छा। कहा, "अरे बप्पा रे, ई बतावा, ऐसन मेहरारू, अब हाँ, ई आपन गाय के बतावत बा कुल।" हाँ, त ये वाला गाना गावत रहे। कब? अरे सिकहर पर दूध बा बिलार का करी, हे हो सिकहर पर दूध बा बिलार का करी, हमरे नैहरे में यार बा भतार का करी, हमरे नैहरे में यार बा सजनवा का करी। इहे गनवा ना? इहे गनवा पर तो कितना बवाल भल रहा है। ए नंदोई, हमार बात सुना, उ फर पर जब भतरा, लेकिन जब तोहरे मती नंदोई रही है ना, अरे का हो? का भल नंदोई? ऐसन सटावत बाऊ एकदम की। हाँ, नंदोई, ई बताओ पहिले। चला है खान है। दीदी तो बुढ़ाई गइल है। अरे, बुढ़ाई गइल बा, उ इतना हरामी हो रड़वा न, हाँ, कि हमें कत्तो जिए ना देत। ले गइल घिसरा के कहा, "आवा हमारे चच्चा की है।" वहाँ कुछ ना मिलत। कुछ नहीं, न चाय, न पानी, कुछ नहीं। दीदियो फुआ से लेके तोहार बनल कि ना? हमार तू न खियबू न तबो चल जाई, लेकिन तोहार हाथ पकड़ ले, हमार भूख प्यास कुल खतम। सही कहा था नंदोई। हाँ, चला। ना नंदोई, दो चार दिन जाया मत, यही अरे, हम चार छह दिन में जा। भगाए देता कौनो बहाने। कौनो तरह से झगड़ा करत है, भागत ना न हो। अरे, हमें छोड़ के चलू जा तो हरामजादी। बहुत हरामी ह। हैं? चला, अच्छा, हैं? ए अम्मा। अरे। का भल दुल्हन? ढंग से तू का करत हऊ? फुफ्फा लना काला तई पेट ओट हमार तई खलिया गयल हउआ। तो गोहरी सरियावत रहन ना? गोहरी नहीं करत, तई कुछ पकौड़ी उकौड़ी बनावा। तो ये गोहरिया तो पकौड़ी छानत हऊ? अरे, का तू कहा का चाहत है? नहीं, हम कुछ ना कहले, नहीं, हम शंका ना कर, मतलब, वो सोचली पकौड़ी, पकौड़ी जल्दी हाँ, तो जो गैस पे बना दे, बताए मत फुआ से। ना बताई फुआ से। आइली ना, यहाँ हड्डी में कबाड़ बना। हाँ, तो पता हम कुछ नहीं, हम कहलिए कि, मतलब, जीजा के हम कहाँ कुछ कहा थी, अम्मा, तू कहलू है, तो गोहरिया सरिवा दे फुआ। ठीक है, हम सरिवा दे। गोहरिया सरिवा दे कि हम जानत है, आजकल का बिटिया पतोह है, तनी से देखली ना। आँख लगौले हैं। वही बात है ना। कुछ कुछवा की ना आँख लगौले हैं, तू एदखा घबरा जिन, आज रात के हमार तोहार मुलाकात होई के रही। सही बात जीजा। अरे एकदम। ऐसा ना दीदी के ना, हम वही भुसौल घरवा में सुता देब। चला ठीक है। तोके बरंडा में सुताई, ठीक है? अरे बहुत बढ़िया। हाँ, दीदी वही भुसौल घरे में का? देसी मुर्गी का अंडा मिलत, उहे उबाल खियाई देतू, त हमहू तही टाइट हो जाई। अरे, हम बक्कत के अंडा रखले हई, और का जन बक्कतिया ना रहा नी, हाँ, हाँ, हाँ। ओकर अंडा रखले। अरे, तब तो हम पूरा एकदम काम कर जाब। मतलब जीजा, नंदोई? अरे, का जीजा नंदोई कहिए? अरे, नंदोइयो के जीजा का अलावा अब तोहार हम आधा ऊ है। आधा ऊ है ना? और का? चला, ठीक है। चली तब? चला, चलल जात बा, आवा। आवा। कहाँ चलल जाए? अरे चला कत्तो अपन, कोनो देखल जाए रात वाला जुगाड़ कि यहाँ। चला बताई। ए बुढ़ऊ, ई का करत है? कुछ नहीं। कहाँ रहलू? मने करे रे? तू कहाँ से जिन बोला? हाँ? तू कहे है? हदी पदी रंडी पाए हमरा जमाई संगे पर, कैसे नहीं है ऊपर एक लग गए, आई के ऊपर और में, टिकुर, टिकुर, हम जानत रहे कि हमें हमेशा तोरे शक रहला, ई बताओ पहिले, हाँ? हैं? हमेशा तोरे शक रहला। हम अपने मनसेधू के कहिला कि ई फुकौना से हर गए दहिजरक नाती से, ई जहाँ रही तहाँ लड़किन के देख के और आँख मारल करी, लाइन करत कर रही। अरे, ए फुआ, कैसन चरचरात है? अरे, शक हमरा अरे, तोरे मम्मी के ऊपर आई शक का करत हो, हरामजादी? गोहरी सरी। हाँ? ये गोहरी सरी आवत रे, कलन उठा देई, बस ये। जाए दा, अच्छा, चला। तू बहुत माई है। चुप रह, चुप रह, चुप रह। तही बिटिया के का दी? तो कहे ना कहबो। चुप रह। आवे लाए ना है। हाँ, चला, आओ। जा, हमरे घर कबो आए मत। आओ। ए जीजा, तू आए ना अकेले। चला, हम आई कोई नहीं। जा, आए मत दी, यहाँ कबो। हैं? हरदम बिटिया है तो हमारा परत करे है। हरे, ये बताओ, अब तैसे गोहरी उठा देना, उ शक कर गई ना? हैं? तू ना जानत ही, उनसे हमार पहले बियाह हुआ, उनसे प्यार करत रहे। हाँ, मानब। माने ना? तकलीफ तो हो गई। और का, पहले नहीं से बियाह हो गई, तब बुढ़ाए जात हो तो हर चामे गिबलाने भागत हो। हैं? तोरे दिमाग बुद्धि है? जब बिटिया गलती बोलब, कबो ऐसे ना करा। तू ऐसे करत हो, अपने लड़दोई के संगे ऐसे करत हो। भागे नहीं ना, तेरे बाप को पकड़ी रख ले। यो सोच, नहीं भाग गई तो का करती? कैसे खड़ा था ना?